अपना त तू निखर लिहा आराम से, हम्मै छेड़ गया अकेलै। तुही से कहित हई, ए रानी के बाबूजी, तुही से कहित हई। अपना त गया हुआँ सरग मा बैठ। हमार देखत हा केतनी सांसत होती बा ए घर मा। हुआँ सरग मा बैठ के सुंदरियन के नाच देखा ठाक से। केकरे आगे, केकरे आगे अपन दुखड़ा रोवत है रे माई? वोनहीं से कहित है बिटिया, तोरे बाबूजी से। हमरे दुनो जनी का बीच भंवर मा छेड़ के अपना निखर ली। ए हमार महतारी, तू टेंशन काहे ले है? अबे तहार बिटिया जिंदा है। आओ, आओ यहाँ खटलिया पे बैठो, आओ। कौने बात का तू टेंशन किहे बाटू माई? हाँ, तहरे नाव खेत है, हमरे नाव खेत है, त काहे का टेंशन? यतना त तोरे बाबू नीक काम कइके गए है कि खेतवा आधा तोरे नाव, आधा मोरे नाव कइ गए है। अरे वाह महारानी लोग, तहरे दुनो जनी का बनाए बनाए रोटी ठुसाइत हई, त इहाँ बैठ के पंचायत करे खाती, हैं? अब बड़ी उतानी हो दुनो जनी, तहरन के नाव खेत बारी है। तुहे पता का है हमरन का चाल? ये जो तहरे रानी बिटिया बाटी, रानी बिटिया, बस 2 महीना बाद ये बालिग होइ जइहें, 18 साल के। बस यनकै लइ लियब अंगूठा का छाप, अउ लइ लियब कुल अपने नाव खेत। अब बूढ़ा तू के हुओ? तुहे तो वैसे ही दे दिए पड़ी हमें खेतवा। हाँ? और नहीं तो का, जैसे ये बालिग भई बस 2 महीना बाद यनके नाव के, अब बूढ़ा के नाव के खेत अपने लोग के नाव कराए लिया जाई। एन्ने दुनो जनी का निकार ऐसन बहावा जाई, ऐसन बहावा जाई, जैसे कि दूधे मा के माछी। हाँ? अरे वाह बुढ़िया, टिली लिली, टिली लिली, ना तोरे नाव खेत रह जाई, ना तोरे बिटिया के नाव रह जाई। नाही, नाही, ऐसन हम ना हुए देब। हम खेत बारी ना देब दादा। एक रोटी पाई थी, उहो ना पाइब। हमार कुकुर बिलारी इतना न कदर रही। हे रानी रुक्मिनी, हियाँ मुँह बाए बैठी ना रहो। चलो नलकवा पइहाँ, नलकवा पइहाँ बर्तन बटोरा रखा बाटे और कपड़ा रखा बाटे, ओका कुल साफ सूफ कइके रखो। चलो उठो ई लागे। आ तू हे बूढ़ा टूढ़ा, झाड़ू उठाए के अब पूरा घर का सफाई करो। अरे बच्चा, कुल बहारन त है, कहूँ त उसियार नाई है। चला, चला, उठाओ, अबहीं हमार कमरा साफ करो, फिर डेउढ़ी ओसारा अंगना, वहाँ झाड़ू लगाओ, बढ़िया से कुल घर चमकाओ। अहे रानी रुक्मिनी, उठाओ, तू चला बर्तन माजो और कपड़ा छांटो। अब हाँ, आई थी अब्बा फिर चेक कराए, देखी थी कि एकर काम कितना भवा है। हे माँ, ये दुनो भौजाई हुए कि हमरे लिए काली नागिन हुए। केतना गहरी बात सोचेन दादा। सोचे ना हमरे नाव खेत बारी, बताओ, 2 महीना बाद हमसे छीन लेहैं हमार खेत। ऐसन तो हम ना हुए देब, ना हुए देब, हम ना हुए देब। हे बिटिया, जब का तब सोचा जाए, चल अपने अपने काम में लाग जाओ, नहीं हंटर उठावत ही दुनो मिली, जनता ही हो। हेलो, हाँ बाबू, कहाँ बाटे हो? कहाँ बाटेन, हम घरही त हन, कहूँ नाई गएन। और सुबेरवा हम फोन करत रहन त तू उठायू नाई। अब बताओ, कैसे हमार याद आइ गए तुमका? हम कब तुमका भूली थे कि तुम्हें याद करी? तू ही हमार नाई ख्याल करते, इतना हमार सांसत है ना। अरे दुनो भौजाई लोग हमार, हमरे महतारी के गटकिया बाटे। सूखी सूखी एक ठो रोटी ढरनुअन दे देतिन खाए का। कौन मेर दिन काटी थे, तू नाई ख्याल करते हो। अरे बाबू, एम्हा हमार कौनो गलती नाई। हम तो कब से कहित है कि आओ, आओ हमरे घरे तू चली आओ, हम तुहें ले चली मंदिर मा शादी कइ ली, आए जयमाल डार के वहीं सिंदूर दान होइ जाए। नाई तहरे भौजी भैया शादी करिहें तो ऐसे सही, तो तू कहतू नाई हमरे अम्मा अकेल पड़ जइहें, वही से हमहूँ लाचार हई, नाई कुछ कह पाइत। और हमरे महतारी तो तुहें पावे खातिर निहाल भय बाटी। कहती हम्मे चाही त बस नहीं रानी जैसन पतोह चाही, रानी जैसन नहीं, रानीन चाही, रानीन चाही। अब हम नाई सह सकते हैं इतनी जिल्लत का जिंदगी, सब खाए के देने, बर्तन धोई, कपड़ा धोई, सारा काम करी, पेट भर खाना ना खाई, जबकि खेत बारी कुल हमरे। तू जहाँ कहा तहाँ हम आई, हम चला चाही तो तोहरे साथे, हम नाई रह पाई बाबू। आओ, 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 ई बगिया मा आओ, हम तहार इंतजार करित है, आओ। अब जाइत हई हम। हे भगवान, हमरे महतारी का तुही रक्षा किया। अरे हमार बच्चा, कहाँ तू चली गई हमका छोड़ि का? खनवा बनाइत है, के खाई? दुनो जनी खात रहन बैठ का। अब अकेला हमसे न खाई जाई, न पी जाई। हमार बच्चा, तू कहाँ चली गई? भागि गई, भागि गई तहरी भगेली बिटिया। जा रानी बिटिया रही, रानी रानी मूड़ पे चढ़ी रही। हाँ? नहीं, तारा सब केतना कहा, हम मान नहीं सकतन। हमार बिटिया हम्मा छोड़ के नहीं जा सकत। केतना दुख सहिस हमरे साथे हमार बिटिया। खाना हम बनाई, हमार बिटिया बनावे, बाकी परोस का केउ खाए के हिम्मत नहीं रहा। तुही सब परोस के देत रहे एक्कई बेर, एक पलटा भात, एक रोटी, चाहे पेट भरे हमरन के, चाहे ना भरे, दोबारा खाना नहीं मिलत रहा। इतना मुसीबत सही के बिटिया हमार हम्मा छोड़ के नहीं जा सकत, नहीं जा सकत, नहीं जा सकत। जरूर तुही दोनों जने हमरे बिटिया के साथ कुछ गलत किहू। कहो दखिनहा जिज्जी, एतना दिन सिए पालि के, खवाए पियाए के, केथू में नाई भय, भगेलिया भागि गए, आ कुल खेतवा लइके चली गए। अपने मुँहे तू कहा भाग गए, हम कही भाग गए। ए बूढ़ा माने के तैयारे नहीं कि इनका बिटिया भागि गए, अपन मुँह काला कइ लिहिस। अरे वाह बूढ़ा, गाँवा भरे में हल्ला भवा है। वह टलवा का जौन दिनुआ रहा, वह दिनुआ लइके भागि गवा है। अरे हमार बच्चा, तू हम छोड़ के कहाँ चली गई, कहाँ चली गई, या हमारे रानी बिटिया? अब भागा बहिनी, ई तूड़ी कारण किहे ही। यहाँ खड़ी रहब त कान पाका होइ जाई। चल छोटकी चल। हाँ जीजी, चलो भागो यहाँ से। हे बिटिया, तुहे कत्ती हमार जिउ तड़पत है, लेकिन त बहुत नीक कियो जानी घर परिवार छोड़ दियो। भला कहूँ रहबू, सुख से त रहबू। वो एक मिली मोटकी रही, वह ललकी रही। उन्होंने दोनों, हमरा दोनों जनी के महात रही। तब उन्होंने जाए जाए बस गई। अंत ये दो जनी डाइन पल्ले पड़ गई। ए मोटकी ललकी, आइ जा तनहन, आइ जा। हे हमार बिटिया, जहाँ तू रहा, जहाँ सुखी रहा, सुखी रहा। ए अम्मा, अम्मा रे। अरे हमार बिटिया, तू कहाँ चली गए रहू? हमें पता रहा कि तू हमें छोड़ के कहूँ ना जाबू। आओ बिटिया, आओ बनाई थी। आओ हम तू खाना खावा जा। नाही अम्मा नाही, हम यहाँ खाना खाए नाही आन है, ना हम खाबे ना तुहका खाए देबे। यह घर का अनाज है। आओ हम तुम्हें आने आन है, चलो तू हमरे साथे। अरे बिटिया, काहे मजाक करत? भले जिल्लत का जिंदगी जीत है, भला सर के ऊपर छत त बाटे, छाँव त बाटे। हाँ, चलबो सिवाने में, कहाँ रहबू बिटिया? नाही माई, कहूँ सिवाने में नाही रहे का है। हम शादी कइ लिहन है, जैसे सदिया कहन है ना, वो बहुत नीक है, बहुत मानत है। वही हमें भेजिन है कि जा अपने अम्मो का बुलाए लाओ, यही हमरे सबके साथे रही हैं। और हमें भेजिन है, खुद आए है अम्मा। तो चलो, चलो, यही घर के बाहर में खड़ा बाटे, आओ चलो हमरे साथे। अरे बिटिया, जैसन तू कहा तैसन ठीक। चलो बिटिया, चलो। ओ रानी, लियो अम्मा जी का फल फ्रूट खवाई दियो। अरे नाही बेटवा, भूख नाही है तिनची। अबही तू एतने बड़े होटल में खाना खियाए के लायो हमरे दोनों जनी का, पेट भरा है। फल फ्रूट देख के लालच तो लागत बा, मुला पेटवा में जगह ना है। रख दे बाबू, रख दे, कुछ देर के बाद खाई लेब। नाही, नाही, हम रखब ना, अपने हाथे में लेहे खड़ा रहब, जब तुहें खाए क होई खाए, नहीं रख देब तो तू रख देबू, खाबू नहीं, तू हमार महतारी हुओ, महतारी। अरे बिटिया, हम पहिले जनम का कौनो नीक करम किहे रहन, जौन ऐसन दामाद पाएन बिटिया, बहुत नीक किहे जौन तू इनसे शादी कइ लिहे। अब हमार तहार जिंदगी सुख मा कटी, सुख मा। और का माई, हमरे भाभी लोग की जैसन लालची है नाई, इनन से हम कहन ना कि हमरे नाव खेत बाटे 10 बीघा, तो चला तोहरे नाव कइ दी, लेकिन कहिन नाही, हमें खेत बारी नाई चाही, हमें खाली तुहें चाही, आ तू अपने अम्मा के नाव कइ देवा खेत बारी। अरे बहिनी, ये इंसान नहीं देवता है, देवता। ऐसन इंसान कहाँ मिलत है दुनिया मा? अरे अम्मा, तू हियाँ कहाँ आ गए? दादा, तू हेरत हेरत छटपटाइत है। ए हमार बड़की भौजी आ ललका भौजी, तहरे दुनो जनी के हम आभारी हई। तहरे दुनो जनी होती त कौनो बात न बनत बगदत, लेकिन हमरन का अब घरे जाके न कहे, अपने साथे ले जाके न कहे, हमहू अ महतारी हमार यही रहा जाई। जा तहरे दुनो जनी वापस लौटी जाओ अपने घरे। हाँ?